हेलो दोस्तों, नमस्कार। आप सभी का स्वागत है कंचन लोकगीत में। कैसे हैं आप लोग? तो दोस्तों, आज मैं फिर से आ गई हूँ एक छोटा सा वीडियो लेकर और छोटा सा गीत लेकर। तो आप लोग ऐसे ही चैनल पे बने रहिए और चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए, चैनल सब्सक्राइब करिए। तो आज का गीत जो हमारा है, बहुत ही सुंदर है, बहुत ही अच्छा है। गीत ये है कि आजकल का जो नया मॉडल चल रहा है, मेहरारू अउते सब अलग हो जाते हैं, या एक भाई होय, दुई भाई होय, चार भाई होय, जहाँ मेहरारू आइन काम काज करे के पड़ा, तो उ अलग हो जाथिन। बहुत अइसन जुजबे घर होई, जौने घरे में अलगौझी न भा होई। अगर मेहरियन सही से रहिहाँ, कार धंधा करत रहिहाँ, तो अलगौझी जल्दी ना होत, लेकिन जौने घरे में पटियैती होत है, वही घरे में अलगौझी जल्दी होत है। या एक के समझदार रहत है, एक के, दुनो अगर ना समझदार रहिहैं, त तबो अलगौझी हो जाई। अगर एक के नाय समझत है, एक और समझत है, तब तो थोड़ा गनीमत बाटइ। तो अलगौझी वाला आज हमार एक गीत हम लेके आई है, जौन बहुत अच्छा, बहुत सुंदर बा। त आप सबसे हम ये उम्मीद लगा के रखल बानी कि आप सब यह वीडियो के, यह गीत के ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिहीं और मतलब हमार उत्साह बढ़इहैं। तो गीत अच्छा लगी तो कमेंट करके जरूर बतावत जइहैं। तो हम गीत सुनावत है। तो पहिले तो हम यहाँ बाहर बैठी है रोड के आरी, पीछे कैमरा लगा बा, काहे कि हमार सबके कॉमेडी वाला वीडियो शूट होत रहा। तो यहाँ से हम जाते हैं अंते लोकेशन पे, अंते लोकेशन पे जाब तब हम जौन है सॉन्ग अच्छे से गाय पाउब, काहे कि यहाँ जौन है बैठा हैं हमारे सर जी, सुनील सर, और बच्चा है, प्राची है, तो सभी लोग हल्ला मचा रहे हैं। तो हम यहाँ पे सॉन्ग नहीं गा पाएंगे, क्योंकि डिस्टर्ब होता है जब किसी की आवाज़ आती है। और आप लोग देख सकते हैं, सामने से जो है ऐसे गाड़ी आती जाती रहती है। ये है मेन रोड। तो यहाँ से हम जा रहे हैं घर के पिछवारे और वहीं पे हम आप लोगों को सॉन्ग सुनाएंगे, अच्छा सा सॉन्ग। और फिलहाल आज का हमारा जो रोल है वो था माई का। तो आप लोग ऐसे ही बने रहिए चैनल पे और वीडियो में। तो हम वहाँ पे चलते हैं, फिर आप लोगों को सॉन्ग सुनाते हैं। तो दोस्तों, हम अपने लोकेशन पे आ गए हैं। अब आप लोगों को हम सॉन्ग सुनाते हैं। बाटि गइले घरवा दुअरवा पाई पाई हो, बाटि गइले घरवा दुअरवा पाई पाई हो, केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो, केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो। बाटि गइले घरवा दुअरवा पाई पाई हो, अरे केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो, केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो। 9वा महिनवा माई पेटवा में ढोवलीन, 9वा महिनवा माई पेटवा में ढोवलीन, चूमि चूमि मुहवा आ दूधवा पियावलीन, चूमि चूमि मुहना आ दूधवा पियावलीन। अरे एक कोखि जनमेले दुनु सगे भाई हो, केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो, केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो। बाटि गइले घरवा दुअरवा पाई पाई हो, अरे केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो। बरसे बदरिया भीगे अंगना ओसारी, होला बरसात भीगे अंगना ओसारी, रात भर पानी काछै बुढ़िया महतारी। अरे दुनु भाई सुते खूब टांगरी पसारी हो, दुनु भाई सुते खूब टांगरी पसारी हो, केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो। गइले घरवा दुअरवा पाई पाई हो, केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो। एक बीता नाही दिहले माई के लुगरिया, एक बीता नाही दिहले माई के लुगरिया, बाबू के दिलाई दिहले नौकर के नौकरिया। अरे दुनु भाई बनले कसाई हमरी माई हो, दुनु भाई बनले कसाई हमरी माई हो। केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो, केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो। बटि गइले घरवा दुअरवा पाई पाई हो। हाँ, केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो, केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई हो। तो दोस्तों, हमारा सॉन्ग कैसा लगा, आप लोग ज़रूर कमेंट में बताना।